ये हगना, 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 आज तोहें दुनिया कौनो ताकत बचाए नहीं सकत है। तू भाई बहुत ज्यादा दूसरे के मेहरारू नीक लागत है, हैं? आज तू होली में पटक के रंग लगायो है, हैं? हैं? जहाँ नाई लगाओ, तहों तहों तू लगाए डारे हो, हैं? तुहें आज हम छोड़ नाई सकित है। तू नाई जानो कि पहले एक मेहरारू के रंग लगाइत है, हैं? अरे आज तुहें सरऊ केउ बचाए नाई पाई, का जाने रहो। आज तोहार हम ही कत्ल कइ देब। हाँ, या तोहार कत्ल कइ देब, या तुहूँ अपने मेहरारू को बुलाओ, हम ओकर रंग हमहूँ पटक पटक के, जहाँ जहाँ तू हमरे मेहरारू रंग लगायो है, वहीं वहीं हम रंग लगाइबे, का समझे रहो। बुलाओ, बुलाओ अपने मेहरारू बुलाओ, बुलाओ, नाई तोहार आज हम कत्ल कइ देब। ए पेलई बाबू, ज्यादा ना पकपकाओ, हाँ, ज्यादा बौराओ ना, हाँ, समझो? हमरे मेहरारू तू रंग लगावे आए बाट्यो, हैं? हैं? जाओ पहले पूछो, पहले पूछो अपने मेहरारू से, जाओ, जाओ, वो नहीं हमें ऐसे आँख मारे नहीं कि हमें रंगा ना लगाए हो देवर जी, तो हम रंगा लगाए दियन, हाँ, हमार कौन गलती बाटे? आहो हमसे लड़े, बुलाओ भौजाई के बुलाओ, देखो के पहले उकसाइस है, हम उकसाए हैं, हैं? बताओ, जब तरबूज और चाकू रही, हैं? तो चाकू के ऊपर तरबूज गिर जाई तो कटबे करी, हमार कौन गलती? सरऊ, तू ऐसे नाई मनबो ना, ऐसे नाई मनबो, तुहें आज हम यहीं जबह कइ दी सरऊ, आज तुहें हम छोड़ब नाई, रुक जाओ सरऊ। सरऊ, बहुत दूसरे मेहरारू नीक लागत है, हैं? हैं? बुला सारे अपने मेहरारू, बुला, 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 आज वकर यक्को कपड़ा आज नाई बची, हाँ। आज हम जौन मेर रंग लगाई देब कि दुनिया देखी तमाशा, हाँ। तो बहुत, बहुत अपने आप के हीरो बन गयो, हैं? हैं? बहुत हीरो बन गयो। बुला, बुलाओ, तुरंत बुलाओ, तुरंत बुलाओ, सरऊ बुलाओ। अरे पेलई, पेलई, ई का करत हो पेलई, हैं? हटो, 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 हटो मर्दे, हैं? ई का करत हो, हैं? हगना के मार डरबो तू? उठो, उठो, उठो। हटो, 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 जान लो, ठीक नहीं करत हो, हटो। का हो पंडित, हैं? कहाँ तू दिखाई पड़ो? तू कहाँ दिखाई पड़ो? ऐसा है, हम हर जगह जहाँ पे कोई प्रॉब्लम होती है, वहाँ हम दिखाई देते हैं। यहाँ पे मारपीट हो रही थी, हाँ? मारपीट क्यों कर रहे थे? हाँ? हागन को कल को कुछ हो जाता, तो जेल तुमको होता, तुम क्यों उसको पटक के मार रहे थे? बताओ, हाँ? पहले ऐसा है, ये गाँव में ये कुल ना हो सकते कि केहू केहू का जान ले लिए, ये का समझे रहो? तो पंडित, ई बताओ कि यह गाँव में दूसरे मेहरारू के पटक के रंग लगावे, छेड़े, हाँ? ई यहाँ के रिवाज बाटे? तनिका हमें एका बताओ। नाही भाई, इहो नाही बा, यह गाँव के रिवाज, इहो नाही बा। बताओ बात का बा? बात ये है कि हग्गन हमरे मेहरारू के होली के दिने पटक पटक के खींच के रंग लगाई रहे, जहाँ नाई लगावे के, जहाँ नाई छुए के, उहूँ छुई डारिन, कुल रंग लगाई डारिन। अब बताओ, हमें आज बदला लेके, बदला लेके, या तो इनके सरऊ क हम आज कत्ल कइ देब, या ये अपने मेहरारू बुलावे, जहाँ जहाँ हमरे मेहरारू के रंग लगाए हैं, तहें तहें हमहूँ रंग लगाइब। तब्बे ई बाती के निपटारा हो पाई और हमार गुस्सा तब्बे शांत हुई। क्यों हगना, ये सही कर रहे हैं? पेलाऊ सही कर रहे हैं? तुमने ऐसा क्यों किया? हैं? क्यों किसी की औरत पे बुरी नजर तुमने क्यों डाला? हैं? जहाँ बता रहे हैं, जहाँ रंग जो है नहीं लगाया जाता, वहाँ पे भी तुम रंग लगा दिए। हैं? ये कौन सा धर्म है? किसी की औरत को छेड़ना जो है, ये शोभा देता है? बताओ। ऐसन है पंडित जी, हमार कौनो तनिको भर रत्ती भर के गलती नाई बा, हमार गलती दिहो ना, पहले हमार पूरी बात सुन लो। यानी के मेहरारू वहीं रहीन, हम जात रहेन, हमें आँख मारिन और कहिन, "का हो देवर जी, रंगा हमें नाई लगइबो?" हमार हाथ पकड़ के मड़ैला में खींच लेके गई। अब बताओ, हमें वो छोड़ते ना रहिन, हमें खुदे चढ़ बैठी रहिन। हमरो लाग गए गुस्सा कि ये हमसे जंगरहित बनत हिन, बस हमहूँ अतने में उन्हें पटक दिहन और रंग लगावे लागेन। अब जाने अनजाने में यहाँ वहाँ कहूँ हथवा लाग गए होई, तो ये हमें, हम घेरे बाटी नाई के, हाँ, दुई चार लुक्खा जौन है आरी बगली कोई देख ली, तो इनके गए होइहैं, कान भरे होइहैं। और ये आइ के कहत हैं हमरे मेहरारू के रंग लगइहैं। बताओ, ये लगाए पइहैं, हमार मेहरारू इनके भयो लागी, और इनके मेहरारू हमार भौजाई लागी, तो भौजाई पे तो पूरा हक होत है, हम लगाई दिहन, लगाई दिहन। ये छुई सकत हिन हमरे मेहरारू के? हाँ हो पेलई, ये बात तो 100 टके की सही है। उसकी बीवी जो है, तुमको देखना नहीं चाहिए, तुम जेठ लगोगे, हैं? और वो तुम्हारी भौजाई है उसकी, तो जो है वो तो चलो ठीक है, लगा दिया, लगा दिया, तुम भी वही गलती करने जा रहे हो, हैं? ऐसा काम करना चाहिए, हैं? अब हटाओ ये सब बात, खत्म करो, होली था, हैं? पी खाई के सब बौराई जात है, हैं? नाई पहचान पाए होई, लगाई दी होई, लड़का नादानी कइ दी, तो तुहूँ उहे करे जात हो। ऐसा ना पंडित, ऐसा ना, हमहू पी खाई ले बाटे ना, ठीक है? और हम चली बा पंडित तोहरे मेहरारू के पटक पटक के रंग लगाई दी, हाँ? तो हमहू नादानी कइ जाब, हमहू, हाँ? पी खाई के जौन है, कुछ भी आदमी कह सकत है, हाँ? चलो, चलो अपने मेहरारू निकालो, हाँ? हम लगाई रंग उन्हें। हे पेलैया, एका जान ले, ते ज्यादा बोलने लगे, हाँ? तुम ज्यादा बोलने लगे साले, हाँ? अभी इतना पीटे जाओगे, इतना पीटे जाओगे कि तुम पहचान नहीं पाओगे अपने आप को। एक बार मैंने कह दिया ना कि हगना का गलती है, इसमें कोई लेकिन और परंतु नहीं है, लेकिन यह है कि तुम उस बात को मत बढ़ाओ, ठीक है? हगन, ये जानो तुम्हारी गलती है, और ऐसे नहीं लगाया जाता है कि जहाँ चाहो तहाँ मनमानी रंग लगा दो। हाँ, सभ्यता में रहो, संस्कार में रहो। भारतीय सभ्यता, संस्कार कुछ और कहता है। बड़ी भौजाई जो होती हैं, वो माँ दाखिल होती हैं, और तुम जहाँ नहीं चाहिए, वहाँ पे रंग लगा दिए। हाँ, पेलई जो है इसीलिए नाराज है। हाँ, बताओ। देखो पंडित, हम मानब नाई, कौनो कीमत नाई मानब। या तो इनके सरऊ हम ही कत्ल कर देब, या तो अपने मेहरारू के बुलावें, हमहूँ वही रंग लगाइब, तब इनके पता चली कि कैसन जियरा बीतत है। हाँ, ये नहीं सामने वही रंग लगाइब। हाँ, ये खड़ा रहा है। देखो पेलई, अगर हमार मेहरारू तुहें आँख मार के बलाई तो लगाई लो। हाँ, हमार मेहरारू तुहें तकबो नहीं की, तिरछी आँखी से नहीं ताकी। और तहार मेहरारू हमें बलाई के, हाँ, बलाई के आँख मार के बलाई के हमरे ऊपर चढ़ बैठी, कही देवर जी रंग नहीं लगाइबो। तो का करी मर्दे, पहले जाओ अपने घरा, अपने मेहरारुआ के समझो कि हम लगा रहे रंगा कि ऊ खुदे लगाए रही। हाथ पकड़ पकड़, ऊ खींच खींच, कुल जगह अपने हमरे हाथ से रंग लगवाई से। समझो, जाओ पहले घरे। ठीक है, हम घरे जाइत बाटे। हाँ, मेहरारू कब्बे हम बलाय के लेके आइत है। हाँ, अगर हमार मेहरारू कह दीस कि तू जबरदस्ती किए हो, तो एका जान लो, तोहरो मेहरारू साथे जोर जबरदस्ती होई, केहू एका रोक नाहीं पाई। हाँ, हम जाइत बे, मेहरारू लेके आइत है।